अरे डॉक्टर साहब, दवाइया देहे, चिन्हियो दे दे ना। चीनी? हाँ। किस चीनी? किस चीनी? अरे यार, ये हम कोटा खोले ही, दवाई देते ही। अरे हमका बेवकूफ ना समझा डॉक्टर, हम इतना चूतिया ना है ना। यार, दवाई में लिखा है शुगर फ्री, चीनी दे हमार। हाँ, एकदम पागल, वो दवाइया शुगर फ्री बा। पैसा दे जा। डॉक्टर, ये जेबिया में निकाल ले। कभी बताओ, नेवता से मशरूम चुराई के भरे है का? अरे, ये जेब फाट है डॉक्टर जी। पागल है का एकदम से? ये मैं। का बा हो? अरे, नमस्ते करते डॉक्टर साहब। अरे यार, हमको कुछ गिरा है। का भा? सढ़ुआइनिया जुड़ौले बेटवा बा हमरे। पर का भा डॉक्टर साहब? हम तोरे सढ़ुआइन ना पूछत है का भा है, तोहका का भा है? डॉक्टर साहब, हम खाए लीन काजू कतली, लैट्रिन होता है बहुत पतली। अच्छा, ये बताओ, गोड़ बटोर केतना पहुड़ गिरे है? डॉक्टर साहब, रतिया में जागे है तो गोड़वा हमार फैला रहा है। अच्छा, अच्छा, रसगुल्ला? मेहरारू बनाए रहे महुआ के गुलगुल्ला, गए रहे बराती, ठेल दिन 8-10 रसगुल्ला। पनीर? हमरे दादा के नाम है राम फकीर, कबो कबो मार दी थे मटर पनीर। काहे मारा था डॉक्टर? हमरो नाम है डॉक्टर मुन्ना, कबो कभार यार हाथों में काटा चुन्ना। हम तो चुन्ना सुने रहे, कतो अंते काटत, कहाँ तो हाथों में काटत है। हाथों में काटत है। ये शायरी जिन मारा है। खाता भी हम रसगुल्ला पनीर, बताओ तो पेट न झरे? हुआ बा। ऐसे प्यार से न देखिए, नहीं डॉक्टर, प्यार हो जाएगा। अपने दिमाग सही के लिए मार तीन हाथ। अरे यार, हमका लगा तोरे पानी कमी है। नहीं डॉक्टर साहब, अरे बाबू, 5 हाथ पावर के मोटर लगवाए हैं, पानी एकदम फेंकत तगड़ा। हम तोहरे घरे के पानी की बात ना करते ही। तब? तोहरे अंदर पानी कमी है, तब पेट झरता है। तो का है, मोटर डलावे पड़े? फालतू जिन बोले, मोटर न डलावे पड़े, पानी डलावे पड़े, ग्लूकोज चढ़े तोहरे। ए, ये वाला? हाँ। चला। कहाँ? का यहीं चढ़ाऊ बैठे बैठे? चला हुआँ लेटा, चढ़ाई। डॉक्टर साहब। हाँ। बताओ, कितना देर लागे? काहे का? अरे, 1.5-2 घंटा लागे अब। एक ही चढ़े है ना? अब आराम होइए तो एक ही चढ़े ना, दू ठी चढ़ाऊ। अरे, बाराती जाए के है। कहो, मतलब, इतना तबीयत खराब है, अबे तोका बाराती जाए के है? अरे, बहुत जान ला, हमार जिगरी दोस्त है ना, वही जाती है। मतलब, ये खाइन खाई सब बेकार करे, जौन पेट झरता है, अबे खाए फिर जाबे तू। ऐसे धीरे धीरे चढ़े दे, लेटे रहा। तो एक महीना लाग गया इस तरह तो। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, का बा तोहका हो? डॉक्टर साहब, हमरे मथवा में पट्टी बांध देते हैं। अरे यार, कुछ भऊ नहीं तब अगर पट्टी बन्हावत है। डॉक्टर साहब, पट्टी बन्हबे तब होई ना। का होई? प्यार। मतलब? डॉक्टर साहब, एक होए लड़की से हम बहुत प्यार करी थे। हाँ। वो हमका देखत है तो इग्नोर करत है। जब पट्टिया बांधे रहबे तो वो हमका देखे अउबे करे, पूछबे करे हमारे हाल चाल। तो बताए देबे कि हम जात रहे रास्ता में, तोहरे याद में खोआ रहे है, हमारा एक्सीडेंट होइ गए है, तो ओका प्यार होइ जाए हमसे। एका प्यार ना कहते। तो? ई जाला तोहरे पीछे प्यार के कीड़ा काटत है। का मजाक करे डॉक्टर साहब? हमका का, हम तो पट्टी कइ देब। कह दे, हाँ। कितना भा डॉक्टर साहब? 40 रुपये। हाँ, ले। धन्यवाद डॉक्टर साहब। ओ ए, एका तोरे हाथे में लगाए के रहे, मुँहे में काहे लगाए है? जल्दी होए बिना डॉक्टर। जल्दी होए बरे लगाए है तू, हाँ? अरे नसी म चढ़ावा जात है वो। अरे ये पेटवा में जाता है। पेटवा में जाता है, हटावा एका तू, रहा दे तो चढ़बे नहीं करे। चला तो वो दवाई दे दी, जा भागा हियाँ से। मुँहे में लगाए हैं, हाँ। अरे डॉक्टर साहब, लेट होइए, जल्दी होइए, जाए तो पेटवा में तो जाता है, वो वहीं जाता है, इहो यहीं जाता है। ग्लूकोज की सुई तोहरे गलत जगह लगाए के हम चढ़ावत है। डॉक्टर साहब, काहे गलत जगह लगाए के चढ़ावत है? तोहरे जहाँ कीड़ा काटत है, हुआँ लगावे के रहा हमका। हाँ, हमरे कहाँ कीड़ा काटत है? काटत है। आओ, चलो तो दवाई दे दी, जा हियाँ से। हमका पगलवावा जिन ढेर, आवा। कहो, एकदम पागल है का तू? का बा डॉक्टर साहब? एका काहे उठाए लावत है तू? एका काम ना का है? जब काम रहत निकाल के बहाए दे, अब कहत है एका काम है, हमू रखा है। लइके चला आवत है। आराम से, सब ही अड़ावत है। दवाई दे दे, यहाँ से भागा जल्दी। डॉक्टर साहब, काहे हाथों बहुत कांपत है, बहुत पिरात है। दवाई दे देती, सब जाम होइ जी, एकदम सही होइ जी। है ना, ले, सुबेरे संझा के गोली हेमस खाया। हाँ, एक दुई टाइम पे आई हो, 450 भा है। अरे डॉक्टर साहब, दवाइया देहस, चीनियो दे दे ना। चीनी? हाँ। किस चीनी? किस चीनी? अरे यार, ये हम कोटा खोले ही, दवाई देते ही। अरे हमका बेवकूफ ना समझा डॉक्टर, हम इतना चूतिया ना है ना। यार दवाई में लिखा है शुगर फ्री, चीनी दे हमार। हाँ, एकदम पागल, वो दवाइया शुगर फ्री बा। पैसे दे जा। डॉक्टर, ये जेबिया में निकाल ले। कभी बताओ, नेवता से मशरूम चुराए के भरे है का? अरे, ये जेब फाटा डॉक्टर। ए, पागल है का एकदम से? ये मैं। 50 कम है। अरे, तो आवत जात रहा, ले ले है। चला ठीक है, दे दे जा। देखात नाहीं ने। आइल बानी तोहरा गलिया, केन्हे बाड़ू हमर ललिया। देखा ना इयरवा के कैसन भइल बा हलिया। बढ़ता बेचैनी हमर, मुश्किल भइल बट जीना। लेला खरबूजा, लेला खरबूजा। ये भौजी, साउंड बजावे के है तो बजावा, आहू जाए। आवा लेला हमार खरबूजा, लेला खरबूजा, लेला खरबूजा। ए भौजी, अरे खरबूजा लेला, खरबूजा, बहुत मिट्ठू खरबूजा है। रुका रे भैया, आवत ही। कैसन देत बाटे खरबुजवा ई? शादी बियाहे में भौजी अपने गाल के करें पालिश, और खरबूजा के रेट है 40। 20 रुपया में दे। अरे भौजी, मंडी में खरबूजा के रेट है 30, तोहका कहाँ से दे दी 20? खरबूजा लागे 35 रुपया किलो। नाही, हम 20 रुपया के लेब बस। अरे भौजी, मंडी में खरबूजा के रेट है 30, तोहका कहाँ से दे दी 20? खरबूजा लागे 35 रुपया किलो। 1 किलो के दाम 20 रुपया देब बस। तू तो जैसे दलदल में गाड़ी फंस गए रहे, निकरत न रहे, वैसे तोहार जौन आटे खरबूजा के रेट नाहीं बढ़त है। एक काम कर, 30 रुपया किलो दे दे। नाही, बस 20। 25। नाही, 20। एक काम कर, पैसा लावा, कितना देई? 2 किलो दे दे। अरे तनी तौल ओल के दा, तू तो ऐसन दे देत बाटे। पूरा पक्की मोहर लगी है, देख लिया। हाँ। मोहर तो लागबे। बतावत दिया। हाँ, कहाँ बड़कवा, उ 750 ग्राम के है भाई। पकड़ा, हाथ में पकड़ा। अरे, कैसे लेके जाब हम? कोनो कुछ ले हो, ओमन दे ना। अरे, का ले आई? काट ये लुंगिया खोल के दे दे, और का बताइए? ना, ये अपन लुंगी पहिने रहा तू। हाँ, पैसा लेके आवा। रुका रहा, लेके आवत ही। आ जा भैया, खरबूजा ले लो, खरबूजा। कहत ही भैया। हाँ। हमका एक ठे शंका बा। कौन शंका अब यह है? ई खरबूजवा मीठ बा कि नहीं? अच्छा ई बताओ भौजी। का? हम अबहीं का सोचत है तू जानती है? कैसे हम जान लेब तोरे मन के बात? हाँ, तो जब हमरे मन के बात तू ना जान सकत है, का हम खरबूजा के अंदर जाके बैठा है, जौन ओका मीठ और तीत हमका पता रहे? अरे, जौन मंडी से मिला है, लेके आए ही, हमहू बेचे। अरे, हमार कहे के मतलब बा, तू 36 दुकानी पे जात रहत है, तोका पहचान होए, मीठ बा कि तीत बा, इही बिना पूछ लेत ही। नाही, पहले जाइत खरबूजा लेत, वहीं बैठ के खाए 2 कुंतल, ओकरे बाद लेके आए, पैसा लावा। अच्छा, एक ही काम करा। का? हम कहत ही खरबूजा एक ही काट के चेक करावा ना हमका। लावा, काट के चेक कराई दी। अरे, एका कहाँ चेक करावत बाटे? हेमन से काट के चेक करावा ना। अरे, काहे के हमसे चेक कराई, खरीदे का हतौ? हाँ, तो हेमन हमार पैसा लाग बा, एका करावा। हाँ, तोहरी खान 72 जने के हम दिना में चराई थे, समझत या कि नाय? पैसा लावा, आपे काम करा। और ना मीठ होए त? अरे, ना मीठ होए, ले जाऊ भैंसी खवाऊ, ये मुल्लावा। तो पैसवा कहाँ मिले हमका फिर? देखा भाई, ढेर के बहस करेगा, खरबूजा रखा। अच्छा, नहीं। ए, चली आ यहाँ सुबेरे सुबेरे। 10 रुपया लौटाए दे। 10 रुपया तो वहीं हइयो ना आई बा। तो फिर देखा, एक आठ खरबूजवा और दे दे फिर। ले। अरे, ज्यादा ही बा, कम नाई बा। बटेरी एस बाई का मीठ होए। अरे, लइके जा तू। मनसेधू करम मेहरारू के सुबह शाम पूजा, आवा लैला हमार खरबूजा, लेला खरबूजा, लेला खरबूजा। ये भौजी, चोखा बनावे को तो आलू भूजा, लेला खरबूजा, लेला खरबूजा। हे भैया रुका, खरबूजा मीठ है? नाही, तीत है। अरे खरबूजा तीत होत है कि मीठ होत है? जब तोहका पता है खरबूजा मीठ होत है, त काहे बिना पूछत यह? अरे हमरे कहा के मतलब अगर ढंग से पाक होए तो अच्छा से मीठ होए, ना तो कम मीठ होए। नाही, मिठाई गारंटी है। अच्छा, हाँ। का गारंटी है एमा? कैसे जानता है पाक है? ई बतावा, तू कितना देर जीबू, ओके गारंटी है? नाहे। हाँ, तो फिर खरबूजा के मिठाई गारंटी हम थोड़ी ले पाओ। का भाव देत है? 40 रुपया किलो। का कहा? 40 रुपया। चुप रहता बे, हम बाजार से 10 रुपया में लेके आ रहे, तुहू 40 रुपया किलो बतावत है। अरे जा, वह सड़ा गला खरबूजा खा 10 रुपया में। अच्छा, 5 रुपया के खित पड़े? अरे भैया, काहे पगलवावत या बहिनी, हैं? ऐसे दिमाग खराब भा बाटे। अरे भैया, हम आम खरीद के लाई तो 5 रुपया के इतना बड़ा के आम। हमका लागत है जौन नाटे तू आम और खरबूजा न खाए पउबू। पहले जाए अपने अंदर ग्लूकोज चढ़वावा, घर मतलब घाम लाग गा है। जा तू, बहुत खरबूजा मिले। कहो ये। हाँ। आवा, ये घर में बहुत ध्यान से देखत हा यार तू। अरे यार, जौने से प्यार करी थी ना, वही के लखत रहे, देखात ना है बा। और तू जनते ना का? का भा? अरे यार, आज भिनौखवा सबेरवा भाग गई। भाग गए? हाँ। अरे यार, ओकरे ताई कितना मेहनत करे हम। कवन मेहनत करे हो? अरे देखात ना या पट्टी बान्हे यही। काव लाग बे? कुछ लाग ना यार। तब? हम सोचे पट्टी बन्हा ली जाए डॉक्टर से, हमारे हाल चाल पूछे अउबे करे यार, और तू बतावत हा भाग गए। हाँ भैया, भाग गए यार। अरे यार, अब का करी हम? अरे कसो भैया, अरे भैया तू कहाँ हो? के है हो? अरे हमका नाहीं पहचानता है, तोरे मौसी के बेटवा। मौसी के बेटवा हमरे? अरे हाँ, नंदू। कहो, तू नंदू है? हाँ। कहो, लेकिन हमरे मौसी के बेटवा के नाम तो झंडू है। अरे यार, असल में जे हमका जानत हन, काम वाम ना करित ना, हाँ। ओए हमका कहत हन झंडू झंडू, बाकी हमार नाम नंदुआ है। अच्छा, अच्छा, लेकिन हियाँ का करता है तू? अरे हियाँ काम लगाए है हम। अच्छा, काम लगाए हैं। हाँ। का करत है? हम? हाँ। पोताई काम। अच्छा, पोताई काम करत है। कैसे तो निकला है? अरे खरबूजा हाँ, बेचे निकला। खरबूजा, हाँ, खरबूजा, हाँ, दुइ ठी ले लेत ही। बस, ठीक है ना भैया? ठीक है भैया। चला एक दिन घर आओ। हाँ, हाँ भैया, चाहे जब आया। अजीब आदमी है। ऐसे पूछे जात रहे हम कि भैया हियाँ कहूँ खरबूजा बिकाऊ होए तो खरीद लेई। अई दुइ खरबूजा के चूना लगाए के चला गवा। अब वो क्लियर नाय ना, हमरे मौसी के बेटवा ही आए कि नाय।